अरे पतोहिया देखात नाई ने, कुल कजनी क्या का ऐसे लगाए लगाए गोर होथिन, अउ हमई बिदा जरि जाए, हमका न देही कि बुढ़ियो लगाए गोर होइ जाए। कबहूँ कबहूँ हमहू के लगाई देवा करें त केतना अच्छा रहइ, लेकिन नाही। आज हम गोराए जाब। बुढ़ऊ हमार देखी कही, "वाह बूढ़ा टनटनान हउ तू त।" वाह। का हो अम्मा, ई का करत हो बुढ़ौती बेरी? हाँ? बुढ़ौती में तोर जवानी जरत ही एकदम से। अरे, तै रोज क्रीम लगाए लगाए गोरात है, पैक लगाए के सोई रहत है, आज हमहू लगाए लेहे। हाँ, हमने जब लगाई तो चिल्लाए लगे तू, पार्लर जाए तब चिल्लाए लगबू। जो खीरा काट के लियाउ, आँखी धरम। ए छोटकी मझिलकी। बुला लिया सबके। आवा कुलिन देखा बुढ़ौती बेरी काव करत ही। गाँव वाले के बुला लिया। हाँ। देख ला तनी बुढ़ौती में काव करत ही नी। का हो अम्मा, ई का करता हूँ? आन्हर हऊ का? अन्हरी चापे देखात नाइन का करत ही? हाँ, हमसे जब न जाए देबू। का करे तोहे से जाए दे, ऐसे हमरी के घरे लगाए लेवा करा ना। घरहू त ना लगावे दे तू, अब त या जुल्फा निकाले तहिन, जुल्फी मोरिन नाहीं पावत तहिन। हम हर कहीं गए कि जुल्फी जिन निकाला। का तोहरे मन मौजी से हम चलब का? त तोहरे मन मौजी से हम चलब का? हाँ, बुढ़ौती में आऊ। बुढ़ौती में मर जाई, जहर दई दे तू सभी। मतलब अम्मा, तोहरे तनको लाज शरम ना लगत है, पोती नाती वाली भयल हऊ। ब्लीच मतलब करत है। बुढ़ौती में कुल मेकअप करत हऊ। अरे पतोहिया, अबे परसों ये पार्लर गई रहे। हाँ। एक ठे बुढ़िया न मरे के जोगा आए रहा, तब वो ऐसे आईब्रो पकड़ के चमड़ी नोचवावत रही, आईब्रो करावत रही। जा तुहू नोचवाई आवे। नोचवौले हैं, देख, अरे बाप रे बाप। हाँ, तो हम देखे जब कहे, "ए, वो नोचवाई सकत ही 80 बरस के बूढ़ा," तो हम तबई 50 साल खाई, हम काहे ना नोचवाई? मतलब अम्मा, तू हमरे लोगन के फेल कर दहलू। कहाँ पतोहिन के सजे तैयार होए के चाही, कहाँ अपने ही तैयार हो के अपने सजे मेकअप। अब तोहई सबके लागत तक हमरे आगे तू सब कुछ नाहीं है, उ त लागा ही और अच्छी बात बा। हाँ, और बुढ़वा पटाइल पाँच छठे। तोहार तो बतिये डेंजर रहत है, बुढ़वा पटाइले। बोलाए दे अपने बाबू का, आज आवई। हाँ, पटाओ सुतो हमरे बाबू के। पटाए थवई की ही। भाई, मोछ उठाई उठाई देख, पूरी ओठ केतना नान नान बाटई। हाँ, तोरे बाबू के बड़ा नगद मोछिये बे। तब का उठाई उठाई उन देखत रहत हूँ। एक दिने फूकब जरह जाए। हाँ, खीरवा लियाओ। खीरा लगाओ। मरचा काट काट दे, तू रख ले यारी यारी। मरचा लिया, तोरे दोनों नकुरवा के छेदवा में नाई दे काट काट। सुंग उहे झराए। ले आओ मरचा रख दे अपने। अपना तीन ठे भवानी लगे बोलाइ लिहू। हाँ, त का करी, उन्हन न देखियो, उन्हन न जनिए का कौन कर बूढ़ा हाँ, का पचत करत नाई है। कौनो बात, पचाई ले जाई। कम से कम उन्हन त जनिए बुढ़ौती में बूढ़ा का करत ही। तू नाई काजर लगाए है, हम रोके जाता ही। त हमसे काजर लगाई ने, तोरी त मेकअप त नाई करे हई। मेकअप करे हई, पैक लगाए हई। हाँ। देख रे पतोहिए, पैक है कि कौनो क्रीम त नाई है बाल सार निकारे वाली। 2022 का है, 2024 चलता, एक्सपायर बाटे, ई भी दीदी नाई लगौतीन, पार्लर जाथिन। अरे मोरी माई, की करे रे? और का, यही नाते तोके ये परसियम डाले रहे, कब्बो ना लगाए तोके हम। लाओ लगाइल खोल के। हट, अब का लगाई लेबै? ना, मोना खराब हो जाता हर। बोचकी बोचका निकल गया, पता लग। फेंक दे। जब एक्सपायर रहत का बैगिया माई चाप के धरे रहू। अरे त हमें का पता, हमार में बैगिया ऐसे चोराए के तू निकरबू हमें से। बतावे तू दे दिए होइत हमसे ने। अब एक्सपायर होइन गयो, बताऊ लगाई लेई। देख पता ये निक लागता। रखा। अब मजा आए, अब इनहू फोड़ा होए, पुई पुई। बुढ़िया पगलान बा। हाँ, लगा, लगा, लगा। भाग रे, भाग। अम्मा, अम्मा, खूब निक से लगा, अम्मा के। गटे अटे भर पोत दे बढ़िया से। ने। अरे, अरे माई रे। का करे, हमें लगाई दू तू? तै ढेर निक लागत रहे, हमके लगाई देई, दुनो जनी के संगाई होए, जवन होए। अच्छा। होली है। होली है। राछत कतौ के। हम त रचतई तई त बाना, अपन मुँह देख। दीदी, हमसे बच गए, नहीं तो हमहू से पोत दे होते। अरे, हमरे तनिस लग गए रहा, तू, अरे, तनको ना लाग। त और का, हम अपन भाग ले, तू बैठी रहू। बतावा, वो एक्सपायर होइ गल रहल है। का करे एक्सपायर है, का करे धई देहू? अरे, तो का करी, हमका जानत रहली बूढ़ा में से पोते लगी है, हम तो जानतन रहली बूढ़ा हमरे पर्से में से निकाल ली है। बैगे में धई दू, अम्मा पोत लीन लगाई के। पोत लीन, कहूँ इनके लोगन के रिएक्शन न होए कौनो। हाँ, छोटकी के बोलावा। बोलाई छोटकी के ने। ए छोटकी, तनी सुन। का, कैसन बुलात रहो दीदी? कैसन घूघट काढ़े है इतना? मुँह ना खोला। का करे मुँह ना खोली आपन? मुँह ना काहे तोपे हैं दीदी? पता नहीं, हमरे लोगन के आगे इतना घूघट करत रहल। अरे, अम्मो के आगे तो इतना ना करत रहल है। खोलतू न घूंघटवा। तनी देखी, ए छोटकी। चेहरवा देखी। तनी देखा, का भयल हो? अरे बाप रे बाप। ई का होई गे कुल मुँहना में? इन्फेक्शन होइ गया। और लगइबू क्रीम? हम ना, बूढ़ा चपोर दीन धई हाँ, के। ताऊ बूढ़े जा, तू चपोरा। तू तो हमरे पीछे पड़ गया रहू, जब जानत रहू एक्सपायर है, तो का करे लगावत रहू? ज्यादा दिन मजाक बनावा। लेकिन छोटकी बड़ी नीक लगत है ते। हाँ। अब बात हुआ से पता लागे ना। का हमें से पता लागे? हमें हमहू से चपोरबू का? सारे जाना, तू ही से बदला लेब हम। कैसन बदला लेबू? हमका कहे रहे का तुम्हें लगावे के? तो एक्सपायर हो गया, का करे फेंकू ना? अरे तो हम सोचे चलब सोचो कि अगल बगल के हो जाए दियो और मसड़ जाए। उधरे रही सोचिन बाद में फेंक देब, अम्मा पोत लीन, तू पोत लिहू। बियाह के लइका है ना, अबे तक इनके तीन चार लड़के भई, लेकिन अबे तक फेंकिन नाई। हाँ, तो तुम्हें पता होए के चाहिए ना, आज के साल का हऊ, का कर पोत लिहू? ए दीदी। हाँ, पोते का? केस के हमरे ऊपर चिल्लात हऊ? अम्मा बोलावा रच्ची के। हम कथा में तो बोलाई। अम्मा बोलावा दीदी। ए अम्मा, अम्मा हो। अम्मा त उतई नाहीं अहिन। जब छोटकी के इतना होइ गयल हो, उतने लगल रहल, अम्मा त पूरा खूब गहिगरे लगौले रहनी, उनकर का हाल होई? अम्मा पूरा मोहना में होइ गया होए। पता नहीं। चल, ऐसा ना, चला देखा जाए। हाँ, अम्मा के बुलावल ना जाए, चल वहीं देखल जाए। चला। अरे मैया रे मैया, ई सरवा फैशन के चक्कर में हमार मुँह ही पूरा गुलाबी होइ गवा। गुलाबी ना, ई त बोचकी के बोचका करिया करिया। अब पतोहियन देखी कहीं ला बूढ़ा ला बौरान रहू। छिनारी के सोचे रहे, हमार दुल्हऊ आए देखे, बुढ़वा कहे, "बुढ़ाई दाई का पगलान रहे रे, क्रीम सिरीम लगाए ले हे।" कैसे देखे, अरे पतोहियन आवत हईन, हे भगवान इज्जतिये बचाया। अरे अब कहीं कैसन घूंघट खड़े हैं। का हो अम्मा? अरे हम सोची थे ना, अब दुआरे देखबै करत हू, कुल अम्मा अम्मा जात रहत हिन। अब घूंघट न लेब त कहीं ले बुढ़ाई दइये पगलाई गई हईन। अब पूछबू ही के नाते बताए देत, इही बिना घूंघट ले हई। इतना दिन से तो नाई लेत रहू अम्मा। हाँ अम्मा। आज एक नया रिवाज खुला है। अरे तोरा मुँहा बाना रह गया। अच्छा, बहुत दू है बूढ़ा। का भय अम्मा? अरे एकरे मुँहा में ऐसे कैसे होई गया? उहे जौन गोराए वाली क्रीमिया लगौले रहलू जौन ओकरे। तू ओका चपोरे रहू। हाँ, हमका त कुछ फर्क ही नहीं पड़ा। हाँ? तू बहुत गोराई गए होबू ना। अरे देखबू ना तो तोहरे से आँखी में भगचोनर होइ जाए, इतना चोन्ही मारत ही ने, इतनी गोर होइ गया, तू सब देखबू शर्मिंदा होइ जाबू। नहीं हो, तू कहाँ हो? अरे देखबू कथई आन्हर होइ जाबू। ए अम्मा, हम चश्मा लगाए के देखम ना, उठावा। अरे अब गाँव देश का केहू आए ना, अगर हमें देखे कहे पतोहियन से बढ़िया त बुढ़िया ही हुआ, ही हुआ। हाँ, एक ठे बुढ़वा चाहे पटाई ले। हाँ। ऐसन बात का अम्मा? करिए लागत है। ऐसन त लगता ही बा। ए अम्मा, तनी देखा। अरे, अरे, का देखबू पता? अरे, पतोहिया। का हो अम्मा? का अम्मा? इहे गोरान हऊ? ई का बाप तोरे हमार सबके तखी बकछोनर होबे ना किया। काजर के जरूरत ना अम्मा तुहे। खुदई काजर स्कूल भवा बाटे में हम टीका पूरा लग गयल हो। हे अम्मा, बहुत बताई नीक लागत हऊ, बहुत अच्छी नजर न लागत। चुप! नीक लागत हऊ। और चपोर ला, लिया हियाँ चपोर ला कुल। लियाई और पतबू? अपने मुँह में लगाई ले। जब जौने चीज के जानकारी ना रहला तो पूछ ले लो तूने एक बार। हाँ, लाइक मेकअप बैठ गया, सोचिन लगाई ले, गोर हो जा। सबे हमें बहुत चिढ़ावत है ना, सक माचा चखाती का भाई? अब ना रात के सही तब। पतोहिया का जरूरत रहत है बैगे में धरे रहे, बताओ। अरे तू बियाहे के हमरे रहल तो ऐसे परल रहल, हमरे होशो ना आवत रहल कि जाइत कहूँ फेंक दे। 30 साल के मेकअप बॉक्स रहा उ। बकरी गांड एस मार मोह होई गवा। तो काहे झूठ बोलत रहो? बहुत गोराई गए है, तो नहीं ननहराई तब का करी? हम सोचे ना देखत जाबू, अपन घूंघट में लुकी रहब दुई चार दिन। अच्छा बताओ, ए पर का लगाई ठिकाई? यूट्यूब पर सर्च मार, गाल में फोड़ी हो जाए तो क्या करें? हाँ। गाय का गोबर लगा ले। ठीक हो जाए, चल, चल। हम ना जावे। ठीक हो जाए गाय गोबर लगाए? हाँ, एकदम ठीक हो जाई। गइयो गोबर लाई के ऐसे ऐसे लगाई ले, नहुक लगाई, ठीक हो जाए। जैसे ब्लीचिया कर रहो, उसी वो लगाई ले। लगाए लेब अबइ नाई, जब तू से जनबू तोहूँ से लगाए लेबू। तब कब लगाबू, रतिया का? तब का, सोई के लगाए लेब, नहायो नहाए ना। हाँ। सेंट मार लेबू का अम्मा? अब एक बात ध्यान रखू, रान पड़ोसी वाली यही ना, कह दू अम्मा गई नइहरे। हाँ। अब नहीं, कदे अम्मा बुढ़ौती में ना जवानी छिड़की रही। आपन मुँहा देख पहिले, ले। बहुत डायलॉग। लगता है कि बहुत बड़ा ब्लीच फेशियल वाले खींच चली जाए, हमार पूरा धप्पा गायब हो जाए। हाँ, गायब हो जाए। देख। पहले जाया तब बताया। अब नहीं तो पहले ना अम्मा जाबे नहीं सोचा। इतनी बड़ी क्रीम बाटे हमरे पास, लाल लाल, अम्मा देखे होइहीं। लियाओ लगाई देखी, ठीक है। तो का कर दे, माँ लगाई ले कुछ टाइम के बाद। देखो लाइट मार। कुल गलती तोहरे या, बैगी में भरे रहू एक्सपायर वाला तो के कहले रहल हमरे बैगी में से निकारे के? पूछले रहलू एको बार? कन्नी क्या रोज तू निकाल निकाल लगावत रहू। हम देखे, हम कहे आज कई जाए लगाए गो। लगाई सोत रहे। क्रीम पाउडर लगाई ली हो तू, लिपस्टिक का करे ई पोत ली हो, बानर स्थान में होई गई। अब एक काम करत जा, जा काम धंधा करत जा, और अगर केहू आए कह दू अम्मा गई नइहरे, बताऊ जिन चार दिन। हाँ, जानू। ठीक बा, कह देब अम्मा गई नइहरे। हम तुझे कह दू ना, अम्मा संगे मऊ गई उनके। हाँ। ने? हाँ, या तो तई ऐसे तोपे रहे ना ऊपरा देखे। हाँ। तो मास्क लगाई ले। हाँ, तू मास्क सबसे बढ़िया। हम मास्क कहाँ कहाँ लगाई रे? ए, यहाँ लगाई ले, मुड़ा पे से बांध के लगाई ले। नहीं, जे आई ना सबसे, तू घूंघट में रहे, सबसे कह देब, "अम्मा हमरे चार दिन मुँह नहीं देखाई आपन।" हाँ, कह देब नहीं, नहीं है ना दीदी। हाँ। हाँ, सब जानत नाई ने अम्मा कई दिन कहीं मुँह न देखाई। ऊ ना कहीं। चला, जब कहीं काहे मुँह न देखाई, कह दे पतोहिया हमार तोहरे बेटउआ के लग भाग गई रही, इही के नाते मुँह न देखाउबई, मुँह देखावे लाए नाई है। ई का मतलब ऐसे कहू अम्मा? कह दे इहो प्रदीपवा के लग सोई गई रही, इहो लग भाग गई रही गोलुआ के। ले बूढ़ा। मुँह देखावे लाए नाई है, जात जा। जब हम मतलब आपन गलती न माने और हमरन के ऊपर इल्जाम लगाए दिया। हमेशा सोचे तन बझाई दे। अब जा तीनों जनी कपारे बैठबू, जा काम करत जा। हम ना कौनो काम करब, हमार परपरात वैसे ही बे। अच्छा। परपरात तो हमारा बा। दोनों जने परपरात तब सोवत जा, हमसे काम करी। हाँ, और का? चल रे पतोहिए सोई जाए। हाँ, पतोहिए जा, जा यहाँ से। हम सोई तई मीज। हाँ। और का? हाँ, नटाइए न तार भी दिन पूजे ही लागे। फोड़ा फुंसी लइके। उ देखा कैसे बैठल ही, लगत ही पतोह बा। हाँ, उ ना ताके लौकत है बूढ़ा। और हम सब आँख खोल के बैठ जा, कहीं तोप, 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 तोप। आज तो बहुत बोलत है। एक तो काहे ने बोली, ओके कपारे चढ़ाई के एकदम धै देत हऊ। पसीना होत नाई पोंछ पावत हऊ, भीज हऊ। हाँ, तू पोंछा। इतनी गर्मिया में के कहत हो इतना छोप ल मेकअप कर लेबू? अरे फाउंडेशन लगाए हैं। एक दिन में ब्लीच लगा दिए। जा, जा, काम कर, जा, जा, पता ही है। नगट्टी बहुत टिपी टिपी बोलता है बूढ़ा से। चला काम करल जाए, बूढ़ा का आराम करे दा, फिर देखा कौन क्रीम लगाओ। पतोहू के संगे आराम कइले रची के। अम्मा, अब हाँ, इस पे दोपहर ही काटी सोही ने, हमसे ब्लीची लिया जाए, तू छोटकी लगा दे, हम बड़की दीदी की। हाँ। ओनो से फोड़ा फुंसी से तो भर जाई। हाँ। जैसे हमें सब चिढ़ावत है ना, वैसे मऊ सब इनके चिढ़ाओ। लेकिन त का करे, हम तोका पोत दे, वही सोचत हई। हम त मान ला गई गुजरी रहे, तोरा मुँह तोर त एकदम बानर लागता। अरे। पूरा मुँह बहुत नीक लगता है। अब आधा मुँह जैसे हाय के पिक्चरवा में ना एके लोहमड़ी यस रहत है भूतवा। हाँ, जौन ऐसे बार जाम जात है, ऐसे मास्क लगाए रहत है, तब वो जात है, ऐसे पर्दा हटावत है, तब ओकरे दाढ़ी मोछ रहत है, ऊ वाला। हाँ, तो तीन नान के ट्यूब लगा ले, मार पूरा साफ हो जाए। हमहू दे पतोहिए लगाई ले। अरे, पहले उन्हें चपोर दी ने, तब हमसे नीक हो जाए, तब ओके चिढ़ा जाए। ये सब बहुत उड़त हइन ना, बहुत अपने थोबड़ा घमंड करे हइन। नहीं तो कहीं ना, तू तो ऐसे ही हऊ, हमसे पहले ना उनके चपोर के तब तुरंत जाए, साफ कर ली जाए। हाँ, नहीं, पहले साफ कर लेवा जाए, नीक हो जाए, तब उन्हें से एक चपोरा नहीं, पहले चपोर के तब आवा जाए, जल्दी लगा, जब सोए के उठी तब हमसे मुँह घूंघट काढ़े, खोला, लाइट ठीक, ई बात पे गोड़ दबावा। ला मुँह बन गई तहार। ला तू दबावा। हम पतोह गोड़ दबाउब का बुढ़ाई दइया? हाँ, मुँह तोहरो बन गया बा। इनका चली गोड़ दबाई। जाते ट्यूब लगाओ आपन। मोय, मोय अम्मा। अरे मोरी माई। क्यों देखा ही नहीं? हमें बहुत मजा आवता, तार मुँह ना पूरा झलसाई के हमारा तोप ले, तहू तोप ले। हम तो जाते अपन ट्यूब फेरई, पता न कहाँ बा। हे भगवान, का कइले हम ई फैशन के चक्कर में मुँह ही बानर होइ गवा हमार। ए छोटका। हाँ दीदी। देखत हो बूढ़ा एतना कपड़ा धरे हैं, अपनो धरे हैं, और पतोहियो के धरे हैं छोटकी अपने। हमने जैसन कपड़ा हमसे का चलब? हमने जैसन कर पतोह हइबे ना करी। हमसे जना लागत नौकरानी है घरे के। ई कहत है ना, तू पानी भर दिया, हम जल्दी जल्दी धोए लेम ना। ठीक बा। देखा तू बुढ़ौती बेरी पगलाइल रहनी है, कैसन जवन है, लगा लेनी क्रीम मुँहे में, पूरा मुँह एकदम झौस पूरा मुँहना जैसे बानर लागत हईन, करी करी कनी कब लगाए हईन। आ उहो एक्सपायर रहल आज कै साल के। का करे तू फेंकू ना, बैगिया में ठूसे रहू। अरे त हमका जानत रहली का उ पोत के हमरे बैगवा में से निकाल के? बैगवा कहूँ हटाई दे हो तू। अरे पतोहियन कहाँ गई? एक मिली यहाँ कपड़ा कचारता बनरी, अब बनरा पसरी हैं। चलत ही अब जींस पहिन लेबै और अपने बुढ़ऊ को फोटो खींच के भेजब आपन। उनहु बम्बई में दूसरे के जवन देखत हैं, का करे दूसरे के देखी, तब हमका देखी ही ना। आज अपने बेटवा के जींस हम अब हुआ लेब, ससका लेब कि जो कमरिया जाए कि नाय, जब कमर रहे तब न जाए। अरे हो रे, अरे छिनारी के ससकी बा। गोड़वा जो। अरे छोटकी, अम्मा चिल्लात हईन रे। चल चल जल्दी, पहले देखल जा अम्मा का चिल्लात हईन। चल जल्दी। हे भगवान। का भा अम्मा? उठाओ। उठा। अरे बाप रे बाप, ई बुढ़ाई बेरी जवानी झलकत ही का तारे? के काले जींस पहिने के हमरे मन से धुका है? जींस ससक जाई, फाट जाई पैंट जाई। निकाल। निकार का? का भा अम्मा, कैसन चिल्लात रहो? हम सोई रहे। देख ला तनी अम्मा का अपने लीला देख ला। ला, जींस कैसन हमरे मन से तू पैंट ही ससकाए हऊ? कहे तोरे मनसेधू क है, केनकरे मनसेधू क है? दोनों जने के एक्के मकन है ना? जा अम्मा, तोहरे नाते माफ निकाल। ना निकाल। हम कैसे निकाली? ससकाए हऊ हाथ ही इसका जिसका टिका। ओए खींच। रुक जो। खींच। अरे माई रे। अरे बाप रे बाप, ई तो हम खुदे गिर जाई। के कहले रहल तो के हमें अड़सावे के? खींच रे पतोहिया, खींच। एक तो भाई से सही। वाह अम्मा। गलती होइ गई रे, अरे ससक गए। अब एन मुँह वैसे ही बानर का लेल हऊ, ऊपर से एके अड़सावत हऊ। हम तो सोचेन कि घटकाई मरे वाली है। हाँ, तब पानी पिया हुआ दौड़िया ना, एक लात मारू गिलासे गिर गया। अरे हम सोचे पहिन लेई, बुढ़ऊ हमार ना रोज कहीं बम्बई में देख बुढ़ियो, वीडियो कॉल में देखई कि यही देख बुढ़ियो कुल जींस पहिने शर्टवा पहिन ले तू ना हमरे मनसेधुआ के। दे होए। वैसे दे होए। छिनरा, वैसे तू छिनरही। बुढ़ौती में तोर लोन के लाज शरम ना रही, अलग बेटवा पतोह के आगे का का करत हऊ। जींस पहिने अपने देवर के तनी शर्टवा ई पेर के लेते पहिन ले। तब पैंट होते ना, शर्ट का होए, बटन ही ना बंद होए। तो कौन जरूरत है बंद करे के? खोल के दिखाया ना, के काले बंद करे के? बड़ी बोलत जाता हो, न्याय के अम्मा गिर गइन, पूछी कतौ लाग कि नाय लाग। अम्मा चलिए वही लाग बात का पूछी? अम्मा पैंट ससका लिए हैं जीसीबीएस। पातर का तो मने हो जाते हैं, हमारा पैंट ये हो जाते है। बुढ़ौती बेरे तो जवानी उछल ले हो तार। ले जो अपने भतारे के पैंट धर। तू तो अपने भतारे पहिने थू, काहे ना बताऊ तू हमारा जवानी छुटकी तीन लड़के के माई होई के। इहो पहिने थे का? रती ते पहिन सोवत हिन। करे रे? पैंट अपने भतारे के। अच्छा, तो रतिया के पहिन के सोई थे, का हो जाते, केहू जानत ना है ना, खाली उहे जानत रहा, वो हम बताए रहे। कौन जरूरत बा तोहे से जींस पैंट पहिने बिदा? हम तो चड्डा गंजी पहिन सोई, का करे झूठ बोली? सुन ला, अब बिहान से तू वो पहिन के वीडियो कॉल कुल मिली देखा पल्लू ले रही। ए हई झांट भरे का ही नाई कहतीन मुंह तोपे रही है। हाँ, ले तार नीक उ नाइटी पहिने था आधी कट्टी वाली। पहिने त नाइटी तोरी नहीं, चड्ढा त नाई पहिने त। ई दूसरे के बहुत आग लगावत है, हाँ। अपन ना देखत। मोह न बाना रे सो त पता नहीं क्या करता है। हाँ, तार ना टिकलाई हो तो पता नहीं कैसन होता है, जना सुअर भगवान गड़ देना बहन के। चला बोलत हूँ ना, दुई दिन बोल ला। ओकरे बाद देखू कैसन चमकित है। कौनो क्रीम पता की हुए का अम्मा? हाँ, बुढ़ऊ से पूछे है। हाँ, कवन चुप! तोरे बात में ना उबई, हम बहकावत है। न लेबू ना फिर हम नाही, ना लेबई। बाद में पछताओ। पहले तो ये आपन सोच कैले। सोच कैले फिर मांगू जी ना हमार हाँ, हम ना मांगब, जो। हम लगा लेते हैं यहाँ पर, और जब हमार ठीक हो जाए ना, तो अगर मांगू अम्मा, एको जने। अब बुढ़ाई गयल हो, आपन उमर के लिहाज करा, ठीक है? बुढ़ौती में ढेर फैशनी ना होवा। फैशनी नाई, एसी एक बड़ा नाई ने जींस ये, बड़ा एक दुई साइज रहत तो होइ जात। टंगिया चला गई, जंघिया मटक है, कमरिया में नाई जाए पास बस। लागत दुन्नो जने कमरिया में जोड़ दे पैंटिया में, होइ जाए अम्मा के। तोरे वाले में तो हमार हथवो न जाए। इतनी डांगर कहे। त के कहा तोके डाले के हमार पैंटिया? कलिए तोका सब देखत रहा ना, जो नाचत रहे, सब देखे रहा, कहे, "अरे, तोहरे पतोहिया के डेंगू भा बा का?" बाप रे बाप। और तोका के कहे रहा? शुगर हो, यो का जन फूली हवे तना ले? हाँ, उ त भवई बा, BP high, sugar, blood pressure, कुल कम ज्यादा हमार कुल होत रहत है। तोहरे भाई कुछ ना बा। हाँ? तोहरे भाई कुछ ना बा, खाली फैशन अब करे के रहा ना, तो तोहरे कुछ ना हो। अपन डगिले ते है क्या और कैले? हाँ। हाँ। लाइनर वाली है, ऐसे अखिए पे ऐसे, वाला अखिए पे ऐसे लगाओ। ओसे इतना करी करी फुंसी ले, का करबू आईलाइनर लगाई के? अच्छा, जा, जब भवानी लोग अपन काम करत जा, हटत जा हमरे आँखी के सामने से। करत रहे, तब तक तो चिल्लाए लागू है। हाँ, कामो हम सोचित कर घटका लग जाए, पनिये लेते आई। आइसक्रीम खाए के मन कहत पतोहिया, मुँहा पे ऐसे परपरात ना, कुल गरम गरम लागत आटई, चुनचुनात, मन कहत आइसक्रीम खाई। ए, मिक्सर मरचा पीस के बर्फ डाल के दे पी ले। नमक तू पी ले ना, तोरे फड़ियो के फायदा करे। कंजहा माई नहीं ते। आप हाँ, नहीं कंजहा है, यू कंजहा है। ऊ ठीक बा, कितनी सुंदर बा। हाँ, बड़ी सुंदर बा। लागत है। हम तो जाके अपन ट्यूब लगा के गोर हो जाब। हाँ, जा, जा, जा। ना जो। एकरे जब से भयल तब से ही चिल्लात बा, "ट्यूब लगा ले, ट्यूब लगा ले", वहीं ले ऐसे बने तैसे एकर मुँह चुटकाई ले देख के ना हमें बड़ा रिस लागत है। हे तो नीनौन कैसे? आ तोहार मुँह अम्मा, ये समय तोरो मुँह एकदम बनरे तर से होइ गयल हो। करियवा टीका जैसे पूरा मुँह भर लगौले। हाँ, तो तोहरे त करता बा धरे रहू है। तो हमसे पूछे रहू का लगाए ले? हाँ, देवी माई करे इतना बोचकी बोचकाइन करे मुँह में निकल जाए कि सोए के उठाई कुल फोड़ा से भरी रहाई। का अम्मा ये असीसत हौ का हमके? हाँ, का करी अम्मा के भावा, तो तू सब हंसत हऊ ना, हमरे पे हंसत हऊ ना। तोरो भगवान करी बोचकी बोचका झउआ भरे के निकले। हंसब ना, बुढ़ौती में ऐसे करबू तो। खड़ंजवा के नहीं किराए जाबे तो ना, जैसे ऊ किरान रही। जैसे अपना भाई वैसे मऊ करवाई चाहता है। बुढ़ौती में खाली जवानी घेर ले अनकर। देखा, पैंट एकदम पूरा गंदा कर दी। तू सब ही बरबराम तो चले। हाँ, जा। हाथी ये सही तार पैंटो फाड़ जाए, अगर ओड़ी जाए जाई। ई कहा थी न छोटकी, एन्हा लगत कौनो डॉक्टर के देखावे के पड़ी। कहाँ से जैसे बुढ़ात हईन ना, वैसे फैशन में चूर होत चल जात हईन। तब ऐसी बढ़िया लवंडी रही होतिन, का करे बियाह कैली? अरे, इनकर बस चला, अगर कौनो दवाई मिले ना जवान रहे खातिर, तो वो खा लें बुढ़ऊ खातिर। जैसे बुढ़ऊ बुढ़ौती में एकदम छिनरा होइ जात हन, वैसे इहो बाटिन। चल, कपड़ा धोए ले जा पूरा। नाही समधी, अबई का करई उबे। नाही, उ बात नाही रहे, हमेशा हम जानते ही बोलौते रहे, लेकिन बारिश होई गई, अब किचिर पिचिर होई गवा बा, अब तू उबा छटक छटक के गिर जाबा तब। हाँ, नहीं तो हम खुदई बोलाइत, ये समय हम बहुत गोरानव रहे। तब का, एके कन्नी के वन क्रीम पतोहिए धरई लगाए रहे ना, इतनी गोर होई गई, इतनी गोर होई गई कि जे हमें देखा त बेहोश होइ जाता। का भैया, बच्चा दुई चार दिन रुक जे तब आया ना। ठीक बा। हे अम्मा। का जनी का है? अम्मा, या। अरे पतोहिए, तोर त गलवा कुल ठीक होई गया। क्यूट क्यूट ना? हाँ। हम मेकअप कइले रे, मार सही होई गया पूरा। हे पतोहिए, हमरो सही कई दे। तोर पापा फोन करे रहन, कहत रहन आवे भी ने। हाँ? हाँ। बुलाई ले। बुलाई ली? पहले एक तो ठीक कर, ठीक कर तो आजे बुलाई ले नहीं। हाँ, हाँ। एके उतार दे पहले। अरे, माल टुकुलिए लगा रहा है दे। अरे, तबे ना पूरा है, कुल करी करी धपो जाए। लाइट मरबू एकदम, फोटो खींच के ना पापा के लगे भेज दे। हाँ। कहीं हीरोइन। हाँ। ना? तोर पापा हमका लाइन मरी ही। चल, चल, लगा। पहले देखा, ई ले भाई। फिर ओकरे बाद ई फाउंडेशन ले। ई वाला ला। ये वाला ले। हाँ। और ई ना? हाँ। तनिक लेके निकलते नहीं। दूसरा। रुका, मैं, कहाँ गई वाला? या मिल गई। अब तो गोर हो जाबू अम्मा, सोचा कितनी। ऐसे, ऐसे लेके, आई। जल्दी ठीक कर, जल्दी। ये पतोहिया ना देखाई तहार बड़की दीदी। नाही, वो सभी नाही, नहीं कहीं कैसे जादू होइए, हाँ। उन्हन जर जइही। हाँ, कहीं कितनी अम्मा मस्त लागत है। और ले ली का? हाँ, और ले ले, मजे के लगा, जने कुल ठिकाई जाए। हाँ, या, हुई, हुई। हाँ। मजा ना? थोड़ पची बा। हाय। अम्मा सोचा तू कितनी सुंदर लागू बो। ता, हमरे के ना केहू बात थोड़ा। तोरी नई दुनिया में के हो ना सकता है। अरे मोहना अच्छा से कर अम्मा। और ये, अरे कितनी गोर लागत हूँ। बस लिपस्टिक लगाओगा। अरे पहले एके पूरा कर दे। हाँ, लगाई दे लिपस्टिक, ई मस्त लागी ना? हाँ। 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 समधी, फोन लगाओ, ठीक होइ गया? अभी ना। शीशा देखी, शीशा। अबे शीशा मत देखा अम्मा, नहीं फिर तू ऐसे ही हो जाबू। हम बिना शीशा के मेकअप करे है। शीशा देखा, फिर फोड़ा हो जाए। फिर फोड़ा फुंसी हो जाए। ई बीमारी वाला है ना, डॉक्टर से मंगाए रहे ऑनलाइन। देखो मस्त एकदम गाल टमाटर जैसे हीरोइनियन करे रहती। हाँ। ना? अब टिकुली अपन लगाई। नजर न लागे, करियो टीका लगाई दे। करियो टीका? ठीक है ना क्या? ठीक है, आई गे। रुका, लगाई दे। ई करियो टीका। मस्त मस्कारा। अरे तखियम चोक देबू का, आन्हर कइ देबू बूढ़ा के? आन्हर करत हई बा। हीरोइन के। अबे रुकी ना अम्मा, शीशा ना, एक चीज रह गवा बाबा। ई करे तार बार। हाँ। अरे अम्मा, शीशा ना। अरे समधी के फोनवा लगाई दी। समधी का ना आई। अपने पापा के फोनवा लगाई दे। रुका, रुका, रुका। एक ई तो बाकी रह गया, जो लगाई जात है ओठवा पे। थोड़ा यहाँ से ना यहाँ तक कर देते हैं ना, थोड़ा और डिजाइनदार, मस्त एकदम अम्मा। वाह, तो पार्लर सीखे है का पतोहिया? हाँ, ये तोके काहे ने ब्यूटी पार्लर सिखाई हमके, तब तू हीरोइन बस कर। अरे थोड़ा अम्मा से फोन लगाइए, पापा के लगे फोन लगाओ तू। हाँ। लगाओ। पहले तो शीशा देख ल अम्मा। शीशा देख ली, तै तो कहे शीशा देखबू। अब पहले फोन देख। नहीं, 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 पहले फोन लगाई ले, तब हम तोके शीशा देखाओ। फोन लगाई। पक्का ठीक आएगी ना? पतोहियन के बोला के पूछी पहले। ए पतोहिया! बुलाई ले। अरे मैं कबो छुपाई दी अम्मा पहले। तब से समधी के फोन कइ देत ही। हाँ समधी, अरे ऊ ना दुअरवा उअरवा झुराई गवा, अब जाना चला आवा सजवाला तू। हाँ ठीक बा, आवा तू। गद्दी गद्दी आया। ठीक बा। हाँ बिटियो तहारे यहीं बैठी, बोला ता पापा। हेलो पापा, जल्दी जल्दी आ, हमार अम्मा बहुत सुंदर लागत हन, पार्लर में मेकअप करवाइन हमसे। वाह। हे पतोहियन। आवत है। का हो अम्मा? जादू। सरप्राइज। जैसे एकर चिक्कन होई गया, वैसे हमरो चिक्कन होई गया। इतना जल्दी कैसे अम्मा? अरे पतोहिया दवाई लगाएस ना। तनी देखी अम्मा। अरे अब जिन देखा, समधी आवत हन हमार। बताई कौन अम्मा क्रीम लगाए है? देखता ही मियो से जाबू। क्या जे छुआ जाऊ? तनी देखा दा बहुत। नहीं। के कहे से तोके देखे के? अम्मा एकदम हमरे बेचैनी धइले, एक बार देखा दा खाली मुंह। ना, ना, हमार समधी पहिले हमार घुंघटा उठइहीं। मतलब हमरा लोगन के पहिले ना देखइबू? नाही। उ तो देखा देले अपन। पापा। इहू से अच्छी हम लागत ही। के होल्ड पे कइ दे रे पापा मोबाइल ये फोनवा। हेलो पापा, आवत हा? डगरियम तो पहुँचे हन। का जल्दी आवई। जल्दी आवा। पतोहियन जो फटाफट ना पूड़ी, सब्जी, दाल, चावल, अचार और सलाद, पकौड़ी चाय पहले लेके आए समधी के। इतना गर्मी पड़त है अम्मा, कैसे कुल होई इकट्ठा? कुल होई जाए। दू दू जने के थबे दुहाऊ। जा। तो महू का बनवाई है? हे अम्मा, एक बार देखा द मुहा। खोलब घूंघटा त समधी के आगे खोलब। तू एक दिन करवाई लू। पता नहीं का हमरे बड़ा बेचैनी धइले, एक बार खाली देख ले। अब हाँ, जब वो आई जइहीं तब तो हम सब आऊ देखो। ठीक है, जाती नाश्ता। हमार तो देखू ना इतना चिक्कन। हाँ। देखू कन बजो जिन मार फाड़ न्याऊ। कहाँ कन बजवा फाड़ न्याऊ? घर मत रे घूंघटवा में। हाँ, समधी आवई अब जल्दी से उनका मुँह देखाई। कुल हपो चला गवा। कुल चला गए? हाँ। अरे वाह, समधी यहीं कहीं, ओहो, हमार गुलब्बो। जौन तू मस्त करवाए ला ना, का तरू नाई लगाऊ। उहो लगाई दे ना। लगाई दी। जदी ढुनुआ बहुत अंदर चला जात है, इतना सामान रखे ये मन मिलबे नहीं करत। हे हो जल्दी, आईलाइनर हो हमार। ओहो, पता नहीं कहाँ गया। मिल गई, यही है। छठी सी। अम्मा तू एक नंबर। और ना, तानिक अपने ससुर के लगे फोटो तार भेज दे। जौन लवंडी पटावत रहे तू का दे रहे। ओनहु से मस्त मस्त तू लागत हू। पतीले, हाँ। नंबर वन इधर के अम्मा। आहा। बुलाओ अपने पापा के जल्दी, जो ई कुल धई आओ, नहीं कहीं ई कुल लगाई के अच्छी भई ना का। जो, जो अंदर धई आओ कुल। हाँ, ले जो। ओहो, भागो। अरे समधी आवत है। ले जो, ले जो, आई गएन तोर पापा, जो मीठा पानी लियाओ। पालागी। अरे समधी आई गया। आइए। अरे राम रे, कैसन आज बड़ा घूंघट ऊंघट काढ़े हो? पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ। वैसे तो दौड़त रहू। पर्दा जो उठ गया तो भेद खुल गया। नमस्ते। खुश रहे। रुके, तोहरे बदे चाय पकौड़ी लेके। हाँ, जो पतोहिए, जो, जो। ला समधिन मिठाई। मिठाई है। ला, मैं एक ही पेड़ा। ए, मैं ना पूछूं। जीभिया बाहर निकाला। का समधिन, बवाल फाने अहू। अबे तू हमका देखबा ना, त पागल होई के मर जाबा इहीं। का कहू? और का? तब हम तो सोचत हई देखिन लेई। अबे नाई, पहले। ई का? हाँ, अरे। समधी हैं हमारे तो लूटे। इतना कुल बिटिया के बियाहन देहे है, अबे तोहाँ कमी मारे बे। छिनारी कन्हरी चापे देखाता नाहीं हमें। ए, घूंघटवा खोले ले तू। अरे, हमहिन कुल कइले त तू का करबा? अब खोला। एक, दो, तीन। अरे बाप रे बाप। अरे समधी बैठा। अरे का बैठा, हमरे त चक्कर ऐसी आवत बा। अरे बाप रे। हम कहे ना इतनी सुंदर है, देख के चौंक जाबा। लागत है ना बहुत सुंदर? देखा ना जात तोहरे ओरी, सुंदर का। चोन्ही लागत हो अखिया में। चोन्ही ना, भकंदर लागत आहू। तबई हम कही सरवा, कबहूँ पहुँची एकदम फहरत की आवे उड़त की, पता न कैसन वेशभूषा बनाए हऊ। तोहे भी दे इतना सजे संवरे, तोहे निके नहीं लागत ही। वही हऊ, दूसर केहू हमें तो समझे में ना, उल्टी आवत हमें। अरे समधी वही है जौन मड़इया में चुम्मा अरे दे। बाबूजी। अरे अम्मा, अरे बाप रे बाप। का भरे तोरा मिर्गी आवत है का? अरे लियाई गे रहे मेकअप करावे। ये बाबूजी, तू मेकअप, तू ही तो वीडियो कॉल पे बतिया बतिया बूढ़ा कौरा एकदम सत्यानाश कर देत हउआ। तनी अपन मुँह शीशा में देखू, कैसन लगत है? अरे सोन परी लागत ही, हमका जे देखे डेराइ जाए। अरे बाप रे बाप, रुका अम्मा, हम शीशा लेके आती ना। हाँ, लिया। हाँ, रुक। तई अपने आप के देख ले समधिन, तू का वेशभूषा बनाए हऊ? वैसे ही निक लागत रहू, ई बुढ़ाई त आए, तोहार ई टीक मटाक ना निक लागत बंद है। कमरे में। अरे छोड़ा, प्यार करेंगे करता हूँ। मुँह देखा पहले जाए के अपन, जैसन मुँह बाटे। इतना चोन्ही लागत है तो चश्मा लगा ले होता। चोन्ही ना लागत है। कैसन भाई है ऊ देखा भकंदर एस। ऐसी नगद त कुकुरी के संगे सोई जाई हम। इतनी निक लागत ही। हाँ, देखा अम्मा कितनी सुंदर लगत हऊ। ला, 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 ला। आ! अरे भाई! बड़ी निक मेकअप कराई लू समधिन। मन त कहत ना, चुम्मा ले ले। अरे समधी। नहीं बाबूजी, बिगड़ लिया हुआ खाली अम्मा का और कुछ ना। अरे मोरी माई, त मार बेइज्जती हो समधी का आगे। कहाँ गई भतरा गाड़ी? वीडियो कॉल पे बतिया बतिया खाली। ए समधिन। आ? जात ही तई घरे बेहन ना आवे बहू। जानू? अब का कही, रुकबा ना आज? अरे पानी बरसा बाटे खेते में ना, ठेगुनिल पानी बुड़ावे। तब का बौरान रहा जाऊ बई? अरे, उबई बौरान रहे त ई थोड़ी जानत रहे कैसन देखात होबू तू। समधी, आऊ, आऊ। हम मुँह धोई लेत ही। फिर आऊ। आऊ बा? हाँ, आऊ। जात ही। जा दामा ने काम बात। कहाँ गई भतरा गाड़ी, बोलाओ, जो का भेजता? हाँ। कुल तोहर बिटिया करे का ये करत है। त हम जाई ने, सोचत ही इतना इतना पानी लाग खेतवा में हेंगाई के बेहनिए तू छीट पेड़वा दे। नाई खाया समधी। हम खाए हैं। नाई, हम हमरे खाए हाथे। हम तोहरे हाथे ना खाबे अब, अगली दाईं आई तब खाब, हम ना खाब। एक बाइट हटा। समधी। हम अरे जान जात तोहार मुँह देख के हमें गुस्सा लागत है, तू कहत है। रानी। हट, रानी की नौकरानी? देखत नाई है का कैसन लागत है हम? बहुत मस्त आइटम बम। समधी के सामने हमार बेइज्जती कराई दिहू। हम सोचे मेरे पापा की बार ना पटाई पाए, तो ऐसन कह दे तो के। हम तो अपन छोटकी क्रीमिये लगाए रहे। तू टेंशन जिन ले समधिन, हम फिर आउब, बेहनिये नाई ले देख दुई दिन। अब तू हमें देख ले, अब तू कौनो जन्म में ना उबे। उ हम जानत ही, हमें बहकावत है खाली तू। उ तो हमहू सोच ले है। थोड़ा मेकअप कर दी। मेकअप कर दी का? एका लिया जा। जा मुँह धो। एका लिया जा। जो आउ रे, चल। कहाँ गई है छोटकी? यहाँ आओ। आ रहा, बैठ। का अम्मा? जा, एकर झोला बैग तैयार कर, एका विदा कर आज का आज। जो रे, जो अपन। हम जाबे न कर। काहे ना जाबे? जो नैहरे ना। हमार जानदार है, ये हमरे पापा जानी ले हो, दा दुनो। उतारा। उ पापा मुँह देखाइन देहे ना। बड़ा मुँह देखाई सुअर है। ले पापा। दे। जा तुरंत झोला बैग पैक कर निकला तो। ए समधी, एला टांगे जा। अरे जाओ। हम ना जाबै। कैसे ना जाबू? काहे जाई? ए हो लिया जा। ससुराल मार हम कहाँ जाई? तू जा तो हमारे पापा संगे। चला हो। अरे पापा ही रे। तुम्हें लिया जाब का? हम तुम्हें लागत है। न लिया जाबा? हमारा अम्मी कुछ नहीं। नहीं लिया जाब। कुछ दही ना टांगत है जाऊ हमार अम्मी। तो का करे, मैं कबो पोत दूँ हमारे अम्मा के? का गणियम खोदत हूँ? तोहार रहा का? नहीं, तोहार है। हम अपन गोड़ खजुआवत रहे, तोहरे गणिया में उंगली चली गई क्या? अरे बाप रे। चला, हम जात ही। समधी, हट, पेड़ा खाए का करबाई? पापा तोर देखत है, रिसिया के चला गन। तो का करी? महलों के रानी जन देख लेन। सुपुनखा के देख लेन। देखा, हमार पिंपल पूरा चला गवा। का ही? मस्त। का हो बूढ़ा, और फैशन झरबू? आग लागे फैशन, हम कबहूँ फैशन न झारब। हाँ, फैशन न झारब, काली देखा। जब जवन चीज जाने सुने ना, तवन चीज पोता ही ना। हम जानत है ये ना रे, पोत ले, बोचकी के बोचका निकल गया। ए लियाइन माई कहत ही सही करब है। उ का सही कह दिन, एक बार मुँह हमने के देखा दिए हो तो इतना बेइज्जती ना होत ना। समधी फोन कर रहन, कहत हन आवत ही समधी तोरे हाथे के मुर्गा भात खाब, अउ हम तू संझा टर मार के रहब कोपचे में। हाँ, कोपचे में। हाँ, ई न जान बूझ हमार उनकर बिगड़ाए से। काहे हमारे पापा पटा दो, हमारे मम्मी नहीं हन का? तोहर मम्मी इतने नगद होतिन, तार पापा हमका भी तो दौड़ावतन का? हाँ, तो तू ना अगर इतनी नगद हो तू ना ता पापा चला ना होते तोहरे भी तो दौड़त की हमारे अम्मी के लगे जाते तार मन से दू। ओए रे अम्मा, ई काव कहिस? तो सही बना, एकर महतरी छिनार वैसे ही होए। तू तो छिनार हऊ। तब हमारे पापा के लिए दिन रात ई चपकी रहू। हट, नीचे सर जो। हट। तो अम्मा तैं कैसे बोलत हट। अम्मा, लगा तार साफ हो जा हमारे। ना, ये मैं ना लगाउब, जा जी ऐसे। ना लगाबू? जो कुकुरी है, भाग रे। पतोहिया, कोनो दवाई होई, बताओ रे। कवन दवाई बताई? अब जाए के डॉक्टर के देखाए के सलाह लेके तब दवाई लिहा। अब अपने मन से ना ऐसे कुछ लगाया वहाँ पे। मारा हमका जानत रहे का, हमार मुँह बानर हो जाए। एको बार पूछबो तो ना केहू है, जनबू अछबू ना, खाली पोत लेबू कि हम सुंदर हो जाई। इतना फैशन तोरे चढ़ल रहल है। बहुत पछतात हई हम, जानी ले। हम सोचे लगाई लेब क्रीम, रोज तोका देखत रहे मुहारे बैठते, उही में से निकर निकर लगावत रहे। हम सोचे अगर एक ही दाम लगाई ले तो एक साल फायदा एक ही दिन में हो जाए, त हाँ मुँह है सरी गे हमार। हाँ, हम हमें का निकाल निकाल लगावत रहे, इतना देखत रहू, खाली जानत रहू निकाल निकाल वही में से लगावत रहे हैं। चल छोड़, हम जात हई डॉक्टरी, फट्ट से हमार झोला लियाओ, मुँह तोप के जात हई, ये ले जो। जाए के जौन है, वो डॉक्टर से सलाह लेके तब दवाई लिहा। डॉक्टर पूछी त का कहा, बेइज्जती कितना होए? कहीं का बूढ़ा का करे रहू, का बतउबे, पतोहू क्रीम लेके पोत ले। कह देब ऊपर क्रीम धरा रहा, इसे उतारत रहे, पाकस डब्बो हमरे ऊपर गिर गए। इही नाते हमार मुँह खराब हो गया। झोला लिया हम जाई। झोला ना मिलत बा, ये हमार पर्स लेके चल जा। जे त। ओहिम क्रीमियो बा, देखाए दिया, कह दिया ये क्रीमिया रहल ही है। ठीक बा, चल। हाँ। चली भैया।